बैठऊ के नाई कहिस, आइ के सब जनी सटा सट गपा गप बैठी गई। शर्मो हया नाई लागत है। ए दुलहिन के भौजी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ई दिमागदार देखात बाटी मोटकी मेहररुआ। हाँ, बोले रही फोन में कि मतारी पूता खाली आइब, दुई जनी कौ टांग लाई। मंगाई दो बिटिया खाते पानी पत्ता हमन के लिए। हाँ बहिनी मंगाओ, चाहो मंगाई दिहु, चाहो। जैसे भूखिन चली आई सबके सब, पानी चाय चाही सबके। देखा पानी पत्ता चाय कॉफी तो चलत रही, लेकिन पहले हमरे नंद के देख लिया, पसंद कइ लिया तो ओकरे बाद तोहे लोग के अच्छे से खातिरदारी करब। ये ललका जीजी हमें तो बड़ी कंजूस लागत बाटी। हाँ, और बड़की जीजी तो भड़क के मुँह बाए हैं, कहूँ ऐसा ना हुआ इहूँ इनका बेइज्जती होइ जाए। अरे दखिनहा, इतनी सुंदर सुंदर लड़की अपने लोग देख देख आए, लेकिन ये बड़की जीजी दहेजे के चक्कर में ना कुल ठुकराए दी, ठुकराए। अब का जनी का यहाँ पाई है दादा, सबके घरे गइन, पहले चाय नाश्ता कॉफी होत रहा, यहाँ अगवा धरे के बावजूद कहती नहीं खाए के बाय। बताओ, का उन्हें दे दी लोनवा, यहाँ तो और न पक्का होई। है तो ललका जीजी, जोड़ के तोड़े मिले बा, बड़का जौन मुँह बाए ही ना मोटका, अब बंद कइ दी इनका सीधी सी। देखा हो करेठा माई, ज्यादा तीन पाँच किहू ना का जान लिहू, शांति से खड़ी रहू, जौन जतने पूछिए बस ओकर जवाब दिहू, फालतू टिया टिया ना किहो का जान लिहू, नहीं तो रह जाबू ऐसे कुंवारी का कुंवारी, बिना मर्दे का मरबू तब। बुलाई दियो लड़किया के, देख लिया जा तब। का बुलावे का है? लड़किया ये खड़ी बाटी है, हुए देखा। अरे अम्मा, ई तो कतनी करिया बाटी, खड़ी बा कबे से, हम तो कही कि केहू होई सखी सहेलर एकर, अब दुल्हनिया दूसर आई, ई तो इहे बाटी, ई हम ना करबे इतना करिया कुलाठी लड़की से। अरे चुपाई मारो भैया, तनी धीरज रखाओ, देखे में तो सुंदर बाटी, भले करिया बाटी, तनी बोले बतुआए दे, देखी कैसन बोली बा, कैसन भाषा बाटे, सकल सूरत पे नाई जाए चाहे रे बच्चा। हम इतनी करिया लड़की के साथे बियाह नाई करब रे माई, हाँ बस एका जान लिहे। ठबके हमार नमस्ते। बस सुन लिहे रे माई, सुन लिहे बोली भाषा, तोतलियो बाटी, तोतलियो। हाँ, हावड़ियो बा, देखत बाटू दतवा कतना बड़ा बड़ा बाटे, करिया के साथ में हावड़ी और तोतली, हम ना करबे रे माई बियाह। आई my God, ये ललका जीजी, देखत बाटियो, ई तो करियो बाटी, हावड़ियो बाटी, तोतलहियो बाटी, अब का करिहैं बड़की जीजी ललका जीजी? आहो दखिनहा, उ कल्हिये वाली लड़की नीक रही, पढ़ी लिखी, बीएड उएड पास रही, अच्छा खासा नौकरी पावत, पैसा कमात, लेकिन बड़की जीजी और उनके बेटवा ठोकराए दीन, ठोकराए इतनी सुंदर लड़की के। अब यहाँ देखो का आहिन, देखा हावड़ी और करिया तुतलहिया का है। अरे हे बहिनी, तहार नंदिया हमन का कहूँ डराई के, घबराई के तो नहीं तुतलात बाटी, हैं? कि जन्म से ही ऐसे तोतली बाय। देखा जा, जौन बात तौन इहे बाटे, जन्म के ही तोतली बाय, लेकिन अगर जो एका बियाह के लइके चला जाबो ना, त मुँह मांगी जौन मंगबो ना, तौन हम दियाबे। हाँ। का कहत ही बहिनी, तनी फिर से, फिर से, फिर से कहा होता, का कहत बाटी, मुँह मांगी रकम दियाबू और चाहे जौन हम बोला तौन दियाबू? हाँ, त सुनो फिर से, जौन मुँह मांगी रकम मंगबू ना, उ हम दियाबे, जौन तू मुँह खोल देबू, उ कुल दियाबे, लेकिन खाली बस हमरे ई नंदिया का बियाह के लइके चले जाओ, बस। चाहे हमें खेत बाड़ी केतनो काहे ना बेचे का पड़े, लेकिन हम जौन बोलबो तौन दियाब। गाड़ी घोड़ा से लइके सोना चांदी तक के दहेज में दियाबै। अब तोहरे लोग बताओ, कौन सा गाड़ी दियई? फॉर्च्यूनर दियई कि लंबरगिनी दियई कि स्कॉर्पियो दियई? कौन सा गाड़ी आप लोग के चाही? लंबरगिनी? स्कॉर्पियो? अरे बाप रे। पगलानी, पगलानी मटकाओ। इतने नाई, 5 किलो ले सोना दियाबै, अब 50 लाख कैश दियाबै, कैश, गाड़ी घोड़ा के छोड़ी के। हाय रे दैया रे दैया, माता जी, 5 किलो सोना, 50 लाख कैश। हाय रे दादा रे दादा, ये बेटउआ, चिमोटी काट, चिमोटी काट, हम सपना तो नाई देखी थे रे। अरे वाह रे वाह, भगवान जब भी दियथिन छप्पर फाड़ के दियथिन। इतना दिन से लॉटरी के टिकट निकालत रहेन कि आज नहीं बिहान, आज नहीं बिहान हमार किस्मतिया चमक जाई, लेकिन हम नाई जानत रहेन कि इतना जल्दी चमक जाई। अरे दादा रे दादा, ये बेटउआ, ई बियाहवा हाँ कइ दे, हाँ कइ दे रे बच्चा। माई रे माई, सबसे अमीरजादी हम अपने गांव मोहल्ला में हम ही रहबे। स्कॉर्पियो, फॉर्च्यूनर, लंबरगिनी से चलबे, कितना वट बाड़ी हमार। हाय रे दादा, दादा रे दादा, गोड़े पे जमीन नाई परी हमार। खूब अच्छे से रहबे, मलगब्बा मारब, मलगब्बा। अरे हे बेटउआ, अखिया मून के रिश्तवा हाँ कइ दे, हाँ कइ दे। इतना रिश्ता देखा गया, लेकिन केहू साइकिलिया देवे के राजी नाई होत रहा। यहाँ पे तो लंबरगिनी, स्कॉर्पियो, 5 किलो सोना, 50 की भुलाई जाई त रकमवे हम, 50 लाख रुपया रे बच्चा, जिंदगी कट जाई तो का कुछ करे के जरूरते नाई पड़ी, बैठ के लीला जाई। अरे माई, हमहू कैसे लागत बा रिश्तवा हाँ कइली, हमें तो काम करे के जरूरते नाई पड़ी, बैठ के खावा जाई। आ कहूँ घूमे टहरे जावा जाई तो स्कॉर्पियो लंबरगिनी से, अरे माई हम तो मूते ही जाब गाड़ी घोड़ा चरपहिया से, मूते जाए करी तब वहाँ हम जाब। कितना हमार गाँव मोहल्ला में वट बढ़ जाई कि कितना दहेज पाए रहा है कि नाई माई? हाँ, तब का रे बेटा, उहे त हमहू कहत हई। आ लड़किया का बाटे? लड़की रही अपने घर में बनाई खियाई, हाँ, अब पैसवा आई जाई त मौज के जिंदगी जिया जाई, ऐसा आराम के जिंदगी जिया जाई, का कहत है? हाँ रे माई, कह दे, कह दे, कह दे, हम हाँ राजी है बियाह के लिए, हमें पसंद बा लड़किया। देखा हो, जौन तू कहत बाटी, उ कुल सही बा ना? 50 लाख रुपया, 5 किलो सोना, लंबरगिनी गाड़ी और कुल दान दहेज में कुल देबू, जौन जौन कहत बाटी, देबू ना पक्का? हाँ, हाँ, पक्का। अब तो रिश्ता पक्का बाटा, अब बताई दो कहिया हम बारात लइके आई, तोहरे नंद का हम अपन पतोह बनाए के लइ जाई। जहिया कहो तहिए, आजे कहो तो आजे मंगियन सेनुरा भर के लइके चली जाई। नहीं, नहीं, ऐसे नहीं, आजे मंगिया ना भराओ, हमरो नात रिश्तेदार है नहीं है, जइहें बियाह शादी धूमधाम से होई। हाँ, आज के पचवे दिन बारात लइके आओ। ठीक है, हमें कुल मंजूर बाटे, आज के पचवे दिन बारात लइके आइब, लेकिन कुल सदियन देबो कि 2 दिन पहिले कुल भेजइबो? जौन जौन कहत बाटे, 50 लाख, 5 किलो सोनवा नवा, उ कुल बियाहे में मिली, बियाहे में। हाँ, एक हाथे दियो, एक हाथे लियो, लड़की लइके जाओ, आ कुल लइके हम दियबै, टेंशन ना लियो। अब ठीक है, व्यवस्था करो, चली हमहू व्यवस्था करी शादी बियाहे का। हाँ, 5 दिन बाद बारात लइके आवे का, ठीक है, तब चली था, नमस्ते। पनिया नहीं पीबो? पनिया मंगाई, अब पी लियो। एक्के लागे, एक्के लागे 5 दिन बाद पानी पियब। हाँ, चलो, चलो बेटवा का हमरे बियाह धूमधाम से होई गए, एकदम बढ़िया से, शांति से। हाँ, 50 लाख रुपया मिल गए, 5 किलो सोना मिल गए, स्कॉर्पियो गाड़ी मिल गए, और का चाही? हाँ, चली दादा, तनी आराम कई लेई। चली सूती दादा, सुबेरे उठे तो लग्जरी गाड़ी में जा, पहिले घूमब। पाँचों दसों उंगरिया हमार घीये में बाटे, घीये में। जौनी ओर उंगरी हाथ दबाओ, वही ओर घीये घी, घीये घी। मजा आई गया हमार तो। बिहान से हमार जिंदगी अलग रही, लग्जरी, लग्जरी जिंदगी रही हमार। पूड़ी, सब्जी, तरकारी रोज हमरे घरे बनी। पहिले तो तरकारी बने तो रोटी नाई, रोटी बने तो तरकारी नाई। अब तो चारों बनी, दाल, भात, रोटी, सब्जी कुल काटब। चल यहीं सोई जाई दादा, सुबेरे तो उठे ही के बाय। अरे लग्जरिया, लग्जरिया, घुमा, घुमा बाबू, घुमा। अरे केतना कुल लड़के पिछवा घूमत आइन, जैसे कबो देखले नाई हैं लग्जरी गाड़ी। अरे हम आगवे तो बैठी है रे बाबू। हाँ, घुमा, घुमा, घुमा। अरे ले चल, अरे ले चल। अरे नौकरवा ना गड़िया नाई साफ कीस बढ़िया से। अरे बाप रे बाप, एतना कुल सोना पहिन लिया है कि का बताई, गटइया हमार गड़ुआत है, कौनो काट ना लिया भैया। घुमा भैया, घुमा, घुमा। मारे कुल लड़के पिछुआए बाटें जैसे, का बताई। अरे दादा रे दादा, केतना आनंद आवत बाटे गड़िया में बैठ के। एतना कुल सोना कबो जिंदगी में आँखी नहीं देखे रहन। आज पहिने है कुल दादा। अरे माई रे, केतना गुलगुल बाटे सिटिया। आहा, जन्नत में जैसे आई गए, जन्नत में रे बाबू गड़िया में बैठ के। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे वाह, केतना बढ़िया बढ़िया सपना आज हम देखेन। लागत है सुबियर होई गए, केहू त बुलावत बाटे। चली देखी दुल्हनिया का करत बाटिस, नहाई धोइस, नाश्ता पानी बनाइस कि नाई बनाइस। ना बनाए हुए तो बताए दिए ये बनावे का। हाँ, जाए बनावे। बड़ा टेम होई गए सूतत सूतत। अब तो जिए के ही मजा ही कुछ और बाटे। चली दादा, हाँ तो खुशी के ठिकाने नाई बाटे रे मोरे मैया। ई दून होई दे, तेउ तानी पत्ता ताय नाई पूती तम में। पतोहिया, ये दुल्हनिया, दुल्हनिया रे। अरे पतोहिया, बनाए नाई लिहू, नाश्ता पानी बनाए कुछु? माता ताओ, यहाँ बैठ त हम अदुआला ताई थी, अब्बा तानी पत्ता मिनी, अब्बा तानी पत्ता मिनी। और तू हम्मे तू दात बातू ताय बनाओ, नाश्ता बनाओ। माता ताओ, हम बनाई दिया तुहे, तो तू हमें बनाए ता दिया भू। दाई त हमें तती ताय पतौनी बनाए त नहीं ते आओ, माता ताओ। अरे दैया रे दैया, हम काव सपना देखत रहन, और का हुआ त बाटे हमरे साथे। अरे दादा रे दादा, ई तो हमार बड़ा बेइज्जती करत बाय। अरे वाह बड़की जिज्जी, ई तो बढ़िया जवाब दी तुहे, गजब है। अरे ललका जिज्जी, काहे भुलात बाटी? 50 लाख दहेज लइके दुल्हनिया आए बाटी, त बड़की जिज्जी ओका बनाई के खियाई है कि ऊ अन्ने बनाई के खियाई? हे, हे, सुना हो, तोहरे लोग काहे हमार मजाक उड़ावत बाटी? अरे पतोहिया जनते हो, शादी बियाह घर रहत त केतना थकी जातिन, उ थकी मानी बाटे, यही नाते ऐसा बोलती ही, जानियो? हाँ, थकी मानी रही, अबहिन कलिए बियाह भा है, त हम ही बनाई देब त का होई जाई? हाँ। अहे पतुहा रानी, तू हमें मटकाओ ना बोल। हाँ, हमहू देखो एकरे संगे संगे तुतलाए लागन। देखो, सुनो दुलहिन, हाँ, हमें मटकाओ ना कहा करो। अरे तोहार हम सास होई तो सास कह दियो, नहीं बूढ़ा कह दियो, नहीं तो अम्मा कह दियो, कुछ कहा करो, लेकिन मटकाओ ना कहा करो। कौनी वन त तू दादा बुनिया देता आत बातू, दोन तू हम बुनिया ताही। दवान तो बातू, मोता अत्ता दवान। अब मोत आऊ तो तू मतता ना तही तो ताव तही पतंती। अरे दुलहिन, ताए में मतती मतती, देखा दादा नहीं तक। हमहू तुलतुलाए लागी थाई। अरे दुलहिन, मतती ना कहा बहिनी, नाई नीक लागत है। सुना मतता, हमें दादा ध्यान ना दियो। हाँ, भातन हमें तुनाओ ना, हमें ले थलाई वही दाई ना, अब हमान मुंह पतल ली, तो थोपड़ी ताल हम पोत दियब। नाई तो दाई का ताल पतौली, हमरे थती लेते आओ हम थाई, और आनंद तनी। दा मतती दा। ये दैया रे दैया, ई तो हाथ धोई के हमरे पीछे पड़ी गा बाटी। मार बेइज्जती करवावत बा, का करी हम? अरे जीजी, बहुत सुंदर, बहुत नीक, बहुत अच्छा बहुरिया पाए बाटी। जा, जाओ बनाए के चाय पकौड़ी पियाओ, जाओ। जा जीजी, हमरे सब सुबेरे सुबेरे उठ के चली आयन कि पतोहिया कुछ न नीक नीक न बनाए होई, दहेज जैसे लाए वैसे कुछ खाहू नीक बनाए होई। यहाँ पे आए त कुछ औरे देखत है। जा जीजी, तब तो अपन ही बनावत बाटू त हमनहुन के संती बनाए डारू। जा। तोहरे सब जनी आए बाटी बड़ी हमार मजाक उड़ाए वाली। चली जात हो कि नाहीं यहाँ से? हमार पतुआ हो, चाहे मका बनाए के खियाए, चाहे भूखे रही, चाहे वो हमें बनाए के खियाए, चाहे हमें भूखे रखे। तोहरे सब जनी का बोलत बाटू? जा यहाँ से, हम अपने पतोहिया के बनाए के खियाए, का तोहरे लोग के बनाए के खियाए? जा अपने अपने घरे, शादी होई के खत्म, क्रिया खत्म खत्म। जा निकला यहाँ से, बहुत खाए लूटू। अब चलो। ए बड़ी चाय पकौड़ी खाए हमरे पतोह के हाथ से। चली जातू कि नाहीं यहाँ से? पकौड़ी नाहीं, आग धई देत तोहरे लोग के जिभिया पे। फतार काटा लोग आही मजा लियावे। अले हे माता ताऊ, ये तो बात आउन तू नाऊ। नहाए धोए त हम मोहलिया में अपन तपलवा धए दिए हई। उहो धोए धए फैलाए दियौ। हाँ, दाओ, दादा बतही ना तलो, इतना बतुआए ना ताई। ई भतार काटी के बिटिया और हमार बेइज्जती करे पे लपटी आई गा बाटी। सड़ियो कपड़ा अब धवावे के बाकी बाटे। देखा का कहत बाटी। अरे राम रे राम, हम का सोचे रहन, का होई गए? सोचन त हम दहेज वाली पतुआ लइका आवत है, ऐश के जिंदगी जियब, लग्जरी में बैठ के घूमब। ई तो घर ही में लग्जरी में घुमावत बाटी। अरे ददई रे ददई, अब इन तो ललकी देखनी है, सामनवा बेइज्जती भय बाटे, अब इन गंवा गढ़िया बाकी बाए। अरे दादा रे, कुल दिन देखे से पहले हम उठाए काहे नहीं लियो भगवानवा? का भरे माई, कतना आवाज आवत बाटे? अरे बेटवा, कुल पानी फिर गए। अरे दादा रे, अरे हम सोचे रहन पतोहिया लइका आइब, हमें वो बनाई खियाई, लग्जरी में बैठ के घूमब टहरब, लेकिन तारी दुल्हनिया तात बाती थी, हमें ताए पतौनी दिलाओ। अरे दादा, हम वही खान बोले लागन। अरे माई रे, अरे तहारी दुल्हनिया कहत बाटी, हमें चाय पकौड़ी बनाई के दियो खाई हम, आ जाए के कपड़ा लत्ता धोओ, हमार नहाई के धरे हई। अरे बाप रे बाप, ई कुल का देखे के पड़त बा रे बच्चा? हम त सोचे रहन खूब बड़े बड़े घर में रहबे, लग्जरी कार में जाइब आइब, कुल जगह हमार त वट बाढ़ी जाई, खूब मौज से रहबे, लेकिन ई त हमार वाट लाग गई है। ए अम्मा, तू दान दहेज में फंसी गई है, तो अब का करबू? कुल थोड़ी ना मिलत है। 50 लाख रुपया, 5 किलो सोना, लग्जरी गाड़ी, कुल पाए है तो पगलेट दुल्हन पैबू नाई, कुल नाई मिल जात है। अब झेलाओ, झेले के तो पड़बे करी, झेलाओ। जानबूझ के तू हमें ढकेलियो गड्ढा में, आ खुद गिरियो, तब अब झेले के तो पड़बे करी। तू जानत रहियो तुलतुलात बाटी, हकलात ही तो दिमागो हकला ही होई, लेकिन तू जानबूझ के किहू अम्मा त महतारी, तब का करबू? बनाए के खियाओ पकौड़ी, हाँ, धोओ कपड़ा लत्ता, हाँ, हमहू करे के पड़ी जो हुए, जौन तू करबू। हाय ले लाम, ले लाम, ततना बतुआत हईन, तलाई होई दाई हमें हम तात अली। ए मतती, पतौनिया के लेबे ति नाई तावा, मतती। अरे दादा, रे दादा, भतार काटी पकौड़ी, पकौड़ी कह के जीव का तू आई दी, दलम दे। अरे माल माई ले। भाग गया माई, और दान दहेज के पीछे पड़ी रहो। ऐसे हुआ था, जे दान दहेज के पीछे पड़ी ना, वो परिवार सुख ना ही पाई। हाँ।